अरे ई का जिज्जी, हमेशा कमवे में भिड़ी रहत हो। अरे गाँव गढ़ी मइहाँ घूम लियो, तोहरे सखी सहेली कुछ बाटी। हमेशा काम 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 करे नाहीं काम चलत है। अब बताओ, हमरे घरे काफी दिन होइ गए तू नाहीं आई, ना हमहीं आए पाएन, तो आज हमार जीव नाहीं लागत, तो हम कहेन चली मोटका जिज्जी से भेटाए आई। लेकिन तो देखित बाटे तू हमेशा कमवे में भिड़ी रहत हो। कवन ऐसन पहाड़ टूट पड़ा बाटे बच्ची? अरे दखिनहा, अब हम तुहे का बताई, बुढ़ंचा हमार एकदम से दिमाग खराब कइ दिहे बाटी। एक ठो बेटवा बाटे उनके, ई नाहीं कि चला जाई कहूँ बाहर भीतर कमाए के चला आई। अब हम सिलाई मशीन सीख लिए रहन, घरे रहेन अपने, तो आज सिलाई कई कई के घर का खर्चा कौनो मेर चलाइत है। लेकिन का मजाल कि घर में एक्को पैसा की इज्जत होए, एक्को पैसा की इज्जत नाहीं बाटे। एक ठो पढ़ी लिखी पतोह लइके आए बाटी, तो मूड़े चढ़ाए बाटी, जान परा ओकरे सिवाय और केहू हइये नाहीं बाटे। इतना कुल्ला हम कमा कमा घर के खर्चा चलाइत है, लेकिन तो एक्को पैसा की इज्जत नाहीं है घर में। अब तुही बताओ कैसे का बीतत हमरे ऊपर? हाँ जिज्जी, ई बात तो हम मानब, हम बहुत बारी देखे बाटी, उनका छोटकी पतोह अगर जो कौनो गलती कइ लेती, तो ओका कुछ बोलती नाहीं, और तू अगर जो तनिका भर गलती कहूँ कइ लेती हो, तो तुरंते करकराए के नट्टी पे चढ़े आही तोहरे एकदम से ना। ई कहाँ का नीक बात हुए, लेकिन ई ढेर दिन चले वाला नाहीं है, बस कुछ दिन बाटे, पता लाग ही उन्हों कहिया कि मूड़े चढ़ाए का होत है। अरे भागो भला भाई, अगर जो ऐसे रह गया ना कुछ दिन तक, तो हम बाट बीन के अलगे होइ जाबे। के झेल पाई उनके करकच हो डेली डेली? बताओ, घर में कमाबो करो, पैसो दियो, ओकरे बाद घर के खर्चो चलाओ, चार ठो बतियो सुनो, हमरे बस के नाहीं है ई कुल करब। गर्ज काहे आपन झेले निरहू, निरहू से तो हम कह दियो एक हफ्ता बाद कि हमें बाट बीन के अलगे करवाई दियो, हम नाहीं सह पाइब इनके। अरे बहिनी, देखित है, सबके घर के मर्दी मर्दा कमाए चला जात है बाहर, मेहरारू के काम नाहीं करे थे, मेहरारू के काम उतना रहत है, घर के खाना बनावे, झाड़ू पोछा लगाए या बर्तन धोए दिए, इतना ही काम रहत है। लेकिन तो हियाँ देखित बाटे हम खाना पीना बनावे के बाद दिन भर भिड़ी रही थे कपड़ा लइके कि सिलबे तो चार ठो पैसा मिली, चार ठो पैसा मिली तो घर में दाल तरकारी नून हल्दी मिर्चा आई जाई। लेकिन तो ना, का मजाल कि हमें केहू मनबो करे। मोटका के हो, मोटका का करती, मोटका मरत ही जियत ही, कौनो कुछ केहू फर्क नाहीं पड़त है। बस खाली खाल मोटका लावे, लावे रखे, हमरे सब खाई, इहे काम बाटे। लेकिन एक चीज बाटे, निरहू भैया बहुत पीतो है, पता नाहीं कहाँ कहाँ पैसा पावत है। देखती जिज्जी, कहूँ चोरा वोरा तो नाहीं गया है तोहरे वहाँ की, कि चोरा के लेके चला जात हो, तू जानी न पावत हो, पढ़े लिखे तो आयु नाहीं कि पढ़े लिखे हो, हिसाब उसाब जोड़ी न पावत हो, कै रुपया रखे हो, कै रुपया ना रखे हो, निकाल लेत हो, जानी न पावत हो। ए दखिनहिया, तबई तो देखी हम सझवा कहिया डेली लड़बड़ात लड़बड़ात आवे और पूछी काव केव है तो कहा हमरे पैसा कहाँ बाटे। अब हम जान पाए बाटे, अब जान पाए बाटे, अब हम पैसा गिन के रखब, अगर जो एक्को रुपया कम भवा तब बताइब इनके हम हड्डी गोड्डी तोड़ देबे, जौन पी के आवत है डेली बबुआत ना, तब बताइब हम। और बतिया मानो जिज्जी, तो अब्बे सबके एकैया ठौरी हो जाई। जितना कमाओ, उतना कुल अपने बक्सा में ताला मार के रखो। जितना सब्जी कम लागे, दाले, हरदी, नून, तेल, मिर्चा के लागे, उतना जाओ अपना बाजारी वहाँ से लई आओ। और जौन पैसा बचे, 1 रुपया केहू के ना दे, केहू के हाथे पे ना रखो, चीखे कहिया। जब देखे के भूल जाए कि पैसा का हुए, तब अकिल सबके ठौरी होई कि मोटका का अहमियत का हुए घर में। यह काम करो, बात मानो हमार, तो सुखी रहबो। नाहीं, नाहीं, सही कहत बाटू बच्ची, जौन मेर तू कही बाटू वैसे करब, वैसे करब एकदम से ना हम। ये लोग बहुत कचुआ दिया है हमार, एकदम से ना जीव भरी गया बाटे। का बताई, कब्बो कब्बो मना कहा था कि चला जाई कहूँ कुछ कैली, लेकिन तो बहुत कुछ सोचित बाटे कलुआ के बारे में। कलुआ एक ठो बाटे, लड़का ना पैदा हो तो हम कब्बे नाहीं घर छोड़ के चले गए होतन। अरे हे, सुनो तनी सा, दिना भर कपड़वे लेके भिड़ी रहबू, देखित बाटे कपड़ा सिलत बाटियो कि बतुआत बाटियो, बस कई छाटे बाटियो, यहाँ खाना पीना खाए नहीं बाटी सबेरे से ना, तनिको होश चेत बाटे कि अम्मा खनवा खाई कि नाई खाई, का करत बाटी, का नाई करत बाटी, खाली खाल बैठा बात कही करत बाटियो, लइके आओ फटाक से नी खाना दियो पहले, ओकरे बाद खाई हम, जौन मर्जी कहे तौन करो फिर। ढेर चौचिया हो ना बूढ़ा, ये जौन कपड़वा सिलित बाटा ना, कपड़वा से ना आज तू खात बाटी बैठा, लीलत बाटू, नहीं तो नूने हरदी तेले मिर्चा कहीं नसीब ना होता है कि नसीब होई जाए। जान पाई खाए बिना मर जाबू, अगर ये कपड़वा सिलब बंद कर देबे। एक ठो बेटवा बाटे तार डुडुआत पियत घूमत है यार, वार ही नहीं कि चला जाई बाहरे कमा जाई। ये सीत बाटे तो वही लागे खात पियत बाटू, समझू, चिल्लाओ ना ढेर। आई छोटका लेटी बाटी बेटा पे जाके उन्हें नहीं कह सकती हूँ कि लाओ ये खाना दे दे, हम ही बाटी, हम ही घर में तू दिखाई दे, तू खाली खा और क्यों दिखा दे बाटे। तू सोई बा तो काम कहन का परेशान करे? तू बैठी बाटी जागत बाटी तो हम कहन लाओ कह दी खावा दे दियो। जान पाई बाटे तो मैं चिल्लात का बाटी, चिल्लाए वाली कौन काम बाटे? और एका कौन तू घुर के दिखात बाटे कि हम कमाए तो खात बाटू? ना कमाओ, के खात बाटे कमा कहिया? हाँ तो कमाब करब, अपना करब, एक पैसा ना देब तोरे सबके, और ना केहू के हाथ में रखब, जवन जेकर करे के होई तवन ते जाके कइ लिहो। और तोहार छोटकी पतोह बहुत तोहे नीक लागत ही, तोहे मने भावत ही, हमेशा करेजा में गाड़ के रखे रहतू तू, तो जाओ एक लेके बहाओ, और नहीं से मांगो खाना, कुछ नहीं दिए जाबे अबे। तोहे अपने बेटवा से कहा के आई तोहार बेटवा अब कह दियो, वो एकदम बहल्ला बाटे, पी के आई अब उड़ियात। अरे हे, तै सुन, हमरे बेटवा के बारे में तो, तै कुछ कहे ना, कहे ना कुछ तै हमरे बेटवा के बारे में। हमरे बेटवा के तै पइबे रे, हमरे बेटवा के तै पइबे। एकदम से ना सोना ऐसा हमारे बेटवा बाटे, समझ गयू? ए, हाँ, हाँ, उ पता बाटे, हमहू के पता बाटे के सोना ऐस बाटे, पूरे गौवा भर के पता है कि के सोना ऐस बाटे। देखी तो वही ठेकवा पहिया चला जाओ, अब मिली है, बौड़िया तो ही पियत खात, समझ गई? गाँव के सब जानते कितना बड़ा बेवड़ा है वो, कितना बड़ा बेवड़ा बाटे। तुहे नहीं पता बाटे, तोहार अखिया फूट रहा था, तू नहीं देखती हो? जाओ, चली जाओ, देख आओ कि का करत है, का के आवत है हमरे भैया, लड़बड़ाता आवत है, चल नहीं पहुँचे सही से ना, तब तुहे नहीं पता लागत है। जाओ, जाओ, अब तू हमरा दिमाग ना खराब करो, हमें अपन काम करे दियो। देखियो बच्ची, देखियो, कौन मेर के चौचियात ही है, कहिए कौन मेर घुरकी देखावत ही हमें, तो आज हमहू फटकार दिया। बताओ, नीक किहन कि नाहीं किहन? हमहू जरूरी रहा फटकार, नहीं तो मूड़े चढ़ जाती एकदम से ना, दबाए ले जाती एकदम से। नाहीं तो जिज्जी मान गए हम, बड़ी खतरनाक बूढ़ बाटी तोहर, बड़ी खतरनाक। आज जवन तू किहू ना बहुते नीक किहू, यही मेर करे का हाथ में सुधरिए, एकरे पहले नाहीं सुधरी उधरिए, नाहीं तो ऐसे हमेशा मूड़े चढ़ के घुरकी दिखावती। अरे नाहीं जानी बच्ची, आज हड़किया ले हमहू घुरकी दिखाई देन, जवाब दे देन ना, बाती बाती कहिए, तो गा हम यहाँ अपने छोटकी पतोह के लगा बताइए कि मोटका हम्मा ऐसे चिल्लात रही हमरे ऊपर, हम्मा जवाब देत रही उल्ट कहिए, तो अब्बा उन्हों ये चिल्लात, उन्हों कब ना ये अब्बा देखो, उन्हों कहिए कौन मेर झारी था हम। अरे तो आए गई ना तो उनका पकड़ के चचवा उठा के पटक देवे लगे, छितराई दिए कोहड़ा ऐसे। जौन बेटकुल्ली इस बाटी है, चलत ही कुड़बुड़, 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 तो बताई बनना हम, जौन बहुत नानी बनी ही नतनी एकदम से ना। अरे जिज्जी, ए जिज्जी, काव कही बाटे बुढ़िया अम्मा का हो? काव कही बाटे अम्मा कहिया तू? देखियो, देखियो, देखियो ना बच्ची, काव कहत रहन तोसे। अब्बा चौचिया तो न हुई है, आई गई। देखो, अब्बा देखो ना, काव बताई बहुर मतिया, आज बिगाड़ देब घरा भर के हम। और काव चिल्लात रही हो? अम्मा के ऊपर तू काव चिल्लात रही? केका घुरकी तू दिखावत रही? और केका तू कमाए खवावत बाटू केका? बताओ तनी तू हम्मे, तोहरे कमाई से घर खर्चा चलत बाटे? आय? तोहरे कमाई से चलत बाटे? बहुत ज्यादा उड़ो ना हो हमें। एक बात मान लियो हमार, जौन भैंस से मोटरान जात बाटू खाए खाए, बरियान बाटू, चिल्लात रही हो, ढेर चिल्ला उल्लाओ ना, अम्मा बुढ़ाई के बाटी, तोहरे इतना तमीज नाई बाटे कि कौन मेर बोले के चाही, कौन मेर नाई बोले के चाही। उनके ऊपर चढ़ लियो एकदम से चिल्लाए कहिया, आए को हमरे लगे रोवे लागी। ए सुनो, ढेर चौचियाओ ना तू, नाहीं जौन लोमड़िया से आए बाटी बैलक सींग से निकार के चोटी, उठा के पटके बे चोटिया तुरंते जाबू फाट। एक बात समझ लियो, नाहीं हमरे लगा चौचियाओ ना ढेर तू, तोहरे से तोरा 75 जनी हमरे लगा पीछा घूम के चली गई, हमार कुछ बाल नाहीं बाका कर पाए बाटी। और आए बाटी तू हमें घुरकी दिखावे, भागे चुम मार के यहाँ से। तो गुस्सा जैसे लाग बाटे, मूड वैसे खराब बाटे, और तू ऊपर से ना डिस्टर्ब ना करो। तुम्हें अगर जो लइके भाग बाटे बोला तो तू लइके जाए बहाओ, हमार तनिको भर इज्जत करत ही तोहरे सिवाय कि मोटका की हम मोटको घरम बाटी, कुछ मानत जानत ही, खाली कार बस खाली कार ने कम से मतलब रहता हमरे। हमार बात मानो जिज्जी ना तो ऐसे रहो घर में, ना केहू दब के रहो, ना केहू सुन के रहो। घर में सब इज्जत करी है, सब मनी है, सब डरई है एकदम से ना। ये बात करो हमार मानो। अरे देख रहिया, अब ऐसे रहो, यही मेर करबा। अब आवत है गिरे वनहु ना पी खाए कहिए, तब वनहु बताई तो घर में लइया करिया कायदे से तूरब, तब फिर करे बात कुछ बतिया बन से, तब पूछब खाना खाबो कि नहीं खाबो। पहले लगाए विचार ठौरी। अरे तो जिज्जी आज देख के दोनों जनी के मजा आ गया एकदम से, जौन मेर मुंह बनाए बनाए भागी है एकदम से ना, का बतावा, देखे लाग रहा सकलिया एकदम से। अरे हो देखो जिज्जी, जौने कामे से यार हम कमवे हम भुलाई गए ना, अब भुलाई गई तो कहीं ना पाई तो दोबारा लौट के हमें आवे पड़ता है। अरे का बात है बच्ची, का बात है बताओ, कौन बात है, कौनो दिक्कत परेशानी बाटे? ये तो कौनो बात नहीं बाटे बच्ची, हम चली आई, एकरे लिए तो टेंशन ना लियो, बस खाली काल बताए दियो कहिया बाटे, और कौनो परेशानी नहीं, हम चली आए बच्ची। सनिचरवा का बाटे यही, सनिचरवा का सबेरे में चली आई, खाना पीना बारे के हम बनाम ना सोची वोची, अपन गज कह दे में बनाइए खाइए, आई फिर ओकरे बाद रात भर रही, सबेरे बेरे आई आई, समझो? अरे बच्ची हम चली आए, चली आए, ओकरे लिए टेंशन ना लियो तू, हाँ हम चली आई बे। तो भैया बाबू बहनी आप लोग को वीडियो कैसा लगा कमेंट करके बताएं, चैनल को सब्सक्राइब कर लें ताकि अगला वीडियो डालने पर नोटिफिकेशन आप लोग को सबसे पहले मिल जाए। आज के लिए बस इतना ही, मिलते हैं नई वीडियो में। जय हिंद, जय भारत।